अरे वाह, वाह, उहै आवत ही हमार फुलगेना। आइ जाओ, आइ जाओ हमार फुलगेना। देखो तू अब अपने फुलगेना का भुलाइ जाओ। अरे फुलगेना, तू ई काव कहत हू? हम अपने बचपन के प्यार ऐसे भुलाइ देई? तू हम्मे फुलगेना धोखा दइके जात हू और तोहार दूसरे के साथे बियाह होए वाला है। तू एक बात जान लियो हमार फुलगेना, कि तू जैसे स्टेजे पर चढ़बो, तैसे हम जनरेटर के तार काट के पूरे पंडाल में जौन है अनियार कइ देब फुलगेना। हम तुहका ऐसे आसानी से नाई भूल जाब फुलगेना। हमार बचपन के प्यार तू एक मिनट में एकदम बर्बाद कइ दियो फुलगेना। इतना आसानी से फुलगेना हम तुहें दूसरे के मेहरारू नाई बनाई देब। अरे कल्लू, ई तोरे मन मा ई कुल कवन खुराफात चलत है? तू तो जनते हो हमरे बियाहे के पूरा जिम्मेदारी हमरे बप्पा अपने दामाद का यानी कि हमरे जीजा का पूरा जिम्मेदारी दिहे हैं। और जो तू कहूँ वह देखाई गयो कल्लू तो तू मार डारा जाबो, काट डारा जाबो। यही के नाते हम सोचन कि चली तुहें जनाई दे कि वह जौन है भनकेउ ना यहार वहार, कहूँ देखाई ना पड़ो, नहीं तो मार डारा जाबो कल्लू। यही नाते हम समझावे चली आए तुहें। आजिन आपन घर छोड़ दियो और जब हमार हुआँ जयमाल पड़ी तो वह देखाई ना दियो, काहे कि हम तुहें बहुत मोहाइत हन, बचपने से तुहें चाहित हन, यही के नाते हम बतावे चली आयन कल्लू। ई ना कहो बादी मा कि जौन है फुलगेना हमें बताइन नाई। कहो फुलगेना, और जौन तोहरे पिछवा अभी तक हम यतना धना लुटायन, ऊ का होई? जौन लुटायो तौन लुटायो, हम अपने बप्पा और माई से उपट के नाय रहबे, जौन वह कहिहैं तौने हम करबे। और ऊ कुल जाए दो, बचपना के बात रहा, ऊ कुल भुलाए जाओ अब धीरे धीरे। और तुहू आपन कहूँ एक ठो नीक के बिटिया देख के आपन बियाह कइ लो और हंसी खुशी रहो। काहे से बाबू हम कौनो गलत सलत काम करबे तो हमरे माई दादा के नाक कट जाई, समाज में मुंह देखावे लायक नाई बचिहैं। और हम नाई चाहितन कि हमरे अम्मा बप्पा पूरे गांव के सामने जौन है शर्मिंदा हुए। ई कुल काव कहत हू फुलगेना, ई कुल तू पहिले काहे नाई सोचे रहू? तू हमसे मोहब्बत किए रहू, हमसे प्यार किए रहू, तो काहे ने पहिले से ई कुल सोचे रहू? आज ऐन वक्त पा हम्मे धोखा दइके जात हू। तो आखिर कहित तो है कि हमरो बियाहवा होत है तो होए दो, तोहरो बियाहवा होए तो कइ लो। और यह देख लो, आज यह आखिरी बार आए हन, कौनो हिसाब से चोरी चुप्पा मिले तुमसे। अब आज के बाद हम तुमसे कल्लू मिल नाई पइबे। और बिहान कल्लू हमार जयमाल पड़े दो, वमहा रोड़ा ना डालो, नहीं तो कल्लू एका बात ध्यान से सुन लियो, एक चीन्ह नाई परबो, यतना मार जाबो। हमरे जीजा बड़े खतरनाक हैं, तुहें तड़पे हैं, कहूँ देख लिहन तो यतना मार मरिहैं कि चीन्ह नाई पइबो कल्लू। यही नाते हम बताइत हन तुहें। हाय रे बाप, यतना धोखा दिहु फुलगेना तू हम्मे। मने हम सारा अपने बप्पा के रुपया चुराए चुराए तोहरे ऊपर लुटायन और तू हम्मे ई सिला दिहु फुलगेना, ऐन वक्त पर हम्मे छोड़ के जात हू फुलगेना तू। हमार बात मान लियो कल्लू, जयमाल के वरी तू देखाओ ना, नहीं तो तू कूट डारा जाबो। यही नाते हम समझाइत हन तुहें, घूम घूम के यह बतिया समझाइत हन। अरे फुलगेना, तुहें केउ दूसर जयमाल डाली तो हम जीबे कैसे, हम कैसे देख पइबे फुलगेना, हमसे बर्दाश्त नाई होत है। हम बहु कुछ नाई जानित हन, सीधी सीधी बात, हम जयमाल में अइबे और सुई, जहर वाला सुई भर के लइबे और जैसे ताड़ तूड़ के देखब तैसे दुल्हा के चुतरे मुँहे सुई कोंच देब, वह मरमराइ जइहैं। अरे मने तू केतना बड़ा डॉक्टर भयो कि केहू के चुतरे मा तू एतना आसानी से सुई कोंच देबो? अरे वह सार कहूँ रतिया भर में कौनो करवट तो लीहे दाएं बाएं, जैसे कहूँ दांव देख के देखब कि करवट लिहिन, बस वैसे जैसे भैंसियन का सुइया कोंच के मारा जाते वैसे कोंच के भागब। हजार के बाजार में कौनो न कौनो पब्लिक का नजर तोहरे ऊपर पड़ जाई, तू केतनो सावधानी से सुई कोंच के भाग लेबो, लेकिन केउ न केउ तो तुहें देख लेई। बौराव ना कल्लू, तुहू आपन कहूँ बियाह हेर हार लियो, हमार बियाह होत है तो होए दो, वम्मा अड़ंगा बिल्कुल ना डालो। मार के आज तू कल्लू के पूरा हौसला छीन लिहू, आज तू हमें एकदम बर्बाद कइ दिहू फुलगेना। हम परेशान हन एकदम, हम का करी, केहू का मुंह देखावे लायक नाई बचन फुलगेना, तू मेन वक्त पर हमें धोखा देत हू एकदम। देखो बहू, तुहें एकदम फादिल हम मोहात रहन, यही नाते तुहें आए हम बताएन, और तुहें कुछ होइ जाई कल्लू तो हम जीबे ना, इहो जान लियो। अच्छा सुनो फुलगेना, जब तू इतना फादिल हमें मोहात हू ना, तो यार तू अपने पितियाउत मर्दे का दर्जा हमें दइ दियो ना। इतना खाली कइ दियो फुलगेना, तब्बो हम जी जाबे। ई पितियाउत मर्दे का दर्जा का होत है हो? अरे सग्गे तो उहे होइ जइहैं ससुर जे जयमलवा डलिहैं और हमें सेकंड वाला रखो, यानी कि पितियाउत वाला। कुछ तो हमरे ऊपर रहम कइ देउ फूलगेना, एतना कइ देबो तब्बो हम जी जाबे, हम मरबे नाई। इहे कुल सोच के फूलगेना अपन जिंदगिया काट लेब, कहियो कहियो तो देखे पाई जाबे तुहें, नहीं तो हम जीबे नाई। इहो नाई जब करबो फूलगेना तो हम मरि जाबे। हम बाऊ यह कुल मामला मा कौनो इंसाफी नाई कइ पइबे, बिल्कुल नाई कइ पइबे। तो हम दुआरी चार पा डीजे पा उहे गाना बजाइब कि जौन तुहें बरछी यस चुभी और तू जी नाई पइबो, अंदरवे रोइबो फूलगेना, यका जान लियो तू, ऐसन ऐसन गाना हम बजवाइब। अरे, ई कुल कौन गाना हो? कौन गाना तू बजवइबो, जौन कि हम जौन है रोइबे अंदरवे से? याद करा जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। नाई, नाई कल्लू, ई कुल गाना ना बजवाओ, नहीं एका जान लियो कि हमरे बप्पा, हमरे जीजा, हमरे भैवा तोहरे ऊपर शक करिहैं कि उहे कलुआ बजवावत है ई कुल गाना। एका जान लियो कल्लू, कतई ना बजवाओ ई कुल गाना। तो तू हम्मे पितियाउत मर्दे के दर्जा दियो, नहीं हम इहे कुल गाना बजवाइब, एका जान लियो फूलगेना तू। कुछु तो हमरे बारे में सोचो फूलगेना, तू तो एकदम मारी हम्मे पानी घतिन धोए के धई दिहू। मने फूलगेना, हम तोहरे खत्ती अपने बप्पा के रुपया चोराए चोराए के कबो घड़ी, कबो सैंडल, कबो जौन है लहंगा, कबो मोबाइल, कबो कुछ, कबो कुछ, कुल दिहन तुहें फूलगेना। तो हम का करी, तू हमरे ऊपरा लुटावत रहो तो हम पहिनत रहेन, हम लेत रहेन, हम देत रहेन। अब उ कुल बचपन के बात रहा, पुरान बात रहा, ओका कुल अब भुलाई जाओ कल्लू। देखो कल्लू, अब हम जाइथन और हम्मे जाए दो। यतने खड़े दुपहरिया मा लूह बरसत है, हवैया देखो जैसे आग बरसत है, और हम तुहसे ही बगिया मिले चला रहेन, इहे कुल बतावे खत्ती कि बहू तू वह किनारे भटक्यो ना, नहीं तो बहुत मरिहैं। हमरे जीजा तोहरे ऊपर खौरियान है, बहुते मरिहैं, बप्पो हमरे बहुत बिगड़ा तोहरे ऊपर, यही नाते वहाँ तू देखायो ना। जात हू फूलगेना तो जाओ, जौन तुहें बिलगाए तौन तू करो, जौन हम्मे बिलगाए हम ऊ करबे। अब जाओ तू। हाँ तो संभरी के रहो, नहीं तो कूटा जाबो तो हम नाई जानिथन। अरे जहिया से चली गइलू छोड़ के हमके, जिंदगी भइल सुनसान। ना जाओ फूलगेना छोड़ के हमके, और नहीं तो यहीं मर जाइब फूलगेना हो, हम तो यहीं मर जाइब। अरे याद करा जहिया कुंवार रहली, पियवा से पहिले तोहार रहली। हे कल्लू, पियवा से पहिले तोहार रहली। नाय रहेन कल्लू, अभी तक तोहार हम नाय रहेन, तू ही बताओ। जाए दो, अब ढेर नाय समझाए, ने अब हमहू अनहू यहीं मार खावा जाए, और क्यों नहीं काम में आए, हम जाए दादा अपने घरे। ए भैया लोग, जे सब देखत हो, उन्हें बताइथन कि यही से कहा जात है, ई कुल प्यार मोहब्बत के चक्कर में नाई पड़ा जात है, और जे पड़त है, तेकर इहे हाल हुअत है, जैसे कल्लू और फूलगेना के हुअत है। चली गए फूलगेनवा हम्मे छोड़ के। आखिर मा एक दिन बियाह होही है, यही नाते से कहिथन बाबू, चार दिन खत्ती प्यार मोहब्बत करे के चक्कर मा खाली नाम गन्हवाइब ना करो। प्यार मोहब्बत कइके खाली नाम गन्हवाइब होत है और कुछ नाहीं मिलत है। पता लागत है उनके बियाह दूसरे से होई गए, हमार बियाह दूसरे से होई गए। यही नाते कहा जात है बाबू कि प्यार मोहब्बत के चक्कर मा ना रहो। अगर जे भी प्यार करत हो तो ओकर निभाव भर के करेजा रखो, तो प्यार करो।